आई दे। अरे, भाग, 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 भाग। हम पानी जा, अपने बाप को पानी। अरे राम। अरे हमार बेइज्जती करावत है रे सबके सामने। हाँ? तो का करे है ते घर में? अरे पंच, हमरे बेटा को मार दिया रे तो। देख। अरे। देख ले, देख ले बाबू, देख ले। अभी यार, ओकर कहाँ गए इन्हें कुल गेटवा वेटवा बंद करे हैं? घरा में बाटिन बहर। कहाँ गई रे? सुनात ना इन्हें। अरे ताई जी, अभी गोजिये ले आई देब भाई। अब ले लेबू गोल गोल। का बताई, बुढ़वा चिल्लाइन ले, तो का बुढ़ऊ का चोकरत है? पानी वानी एक देबू ये? ये धरो, हम चोकरे ले आवत हन, हमेशा पियासा रहत हन, के ओके बिटिया ले जाके दे वही। वो खड़ी में तोहरे बगल बैठे, तो वो खुद बैठे, तो खुद वहीं सज रच के बैठे हो, तो हमेशा अपने फैशन में चूर रहते हो। तोहर बाप आज पियासा है, ले जा पिया आओ पानी। नहीं, पानी ना दिए। तोहर बाप है, तू जा सेवा वा करे, बुढ़ऊ का जानी कहिया घर छोड़े हैं। हाँ, लेब तो है यही से। हाँ, जा, जा पानी दे के आवा। हाँ, ठीक बा, हमसे रोवाऊ ना, ठीक बा? तोहर बाप है, ले जा पानी दे के, हम पानी ना देबे। हाँ? हाँ, बताइब तो है ये, बुढ़ऊ तो हमार है ये। ये सिर्फ बना बना पाई है, अपने बाप का पानी दाना ना, अब्बे ले जाते हैं, अब देख परे हमारे। कब से कहत है, सुने, ये बुढ़ऊ टहर के आई हैं, चोकरे शुरू कर दे हैं। ला, बुढ़ऊ पी ले पानी है। ला। अरे मोरी माई, कौन जमाना आए बे, किस ऊपर बैठ गए रे? किस कौन जमाना आए बे? ई का मतलब, जहाँ हम बैठे, हमारे सट के बैठ ले? हाँ, हाँ, और के सट के बैठे वाला पानी पी ले, हम सट के बैठे, तू ही बैठे, नीचे में बैठे। अच्छा। तो एक जनी है, तोहार बिटिया है, सिर्फ फैशन में चूर रहती, एक टाटी हुरी लिए थी, बनवे खियावे कौन का जिन कहा। तू तो चोकरे शुरू कर देत था का? ठीक है, तू लखा था, बड़े ध्यान। बड़ी पानी चुनी लागा दीजिए। हाँ, बात में बड़ी बनी चुनी है। वो एक हमरे पर खासा तो बैठे बे। तू के समय बड़ा ध्यान से निहारत है, तो छिनरई आवत बा का? छिनरई ऐसे आवत तू एक लोटा पानियो पावत है, तोका भैया धर, तोका पानियो हम देबे। अरे ठीक बा? आवे सारे को बताए थे, एक लोटा पानी का मांगत है, ढाइयो भगवती के दे दिए। मुँह फुकौनू, यस लखत हन जैसे लगत आँखी दे, तोहर आँख वैसे फूट जाए, लखत लखत, ठीक बा? तो लखत आए भगवान दे हैं तो लखा बना, आए? लगता है लखत एक मिली लग चला आए तोहका। तो आज हमार लखई के हरकत हो, बुढ़िए हो तो तोहका का लखित हम? बुढ़िए बान आए तो बुढ़िया का आदमी कैसे इनके साथ रहते रहे है के बूढ़ा होके मारे एकदम नरक कई दे हैं। जब में बड़ाई दुखदाई, जब कौन है रे? अरे बाबू, हम ही चिन्हत ना है। सारे अनहरान है। हैं? अरे बाबू, तू ठेकवा को आगवा धरे, हम चिन्ह ना पाए, देखे ना ये ठेकवा। तो ठेकवा आगवा ना धरे, तो गणिये में डाल के रही। का बा, तोका का तकलीफ बा? बैठे। बैठे? हाँ, हाँ, का तकलीफ बा? एक जनी नानी के लई गया है। के का? उनका पानी मांगे तो छुच्छे लोटा थमाए हैं। नानी के? ए बाबू, एक बात और बताई दी, हमरे मेहरारू के गलत शब्द कबो जिन कहा। अच्छा, ई सार मेहर बसा होई के बा। इतना दिन से हेरत, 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 कैसो, कैसो हम गोर मेहरारू लेके आए, हम तो करिए है, लेकिन हमार मेहरारू गोर बा, ठीक ठाक बा ना? अरे गोर लेके ना करा, जो गोर लेके खाब रे, खाना वाना पानी मिले, जब निक से मिलबन करे, तो का मतलब जवन कुछ होए, हम जौन बाटे तोहार सेवा पाती करा करब, हमसे कहवा करा, ओसे का करे कहा था? चल जे सारे पानी लेके आओ। हाँ, हाँ, लई आइब। जे? हाँ, ठीक बा। ओकर शांति तोही ले, चूल्हा बर्तन कुल किहन सारे तोड़ डाल भर दी। मारे हैं, हमने उपद्रव मचाए हैं, लागत हमारी भाग जाए के पड़े घरे। बाबू, अपने पतोह के बारे में कुछ जानता कि नहीं? का जाने जनवा, तई कैसे आए हैं चिरकुटई करे? का चिरकुटई करे आए हैं? के पतोहिए के बारे में? भाई, बहुत पता नहीं कैसे बतलात हैं उनके, काम हम करे, उनका मन उनकरा करत ना, जौन भैया कहत हैं, करत हैं। और जौन भौजी कहत हैं, वो भैया करत हैं उनके। तबे चमचुम भइन बाटे। अच्छा, हम तबे, तबे तो हमरा बच गए ना, ऊपर हमरा ऊपर चढ़ी ले हो। पगलाई गए हैं एकदम। ये बात, ऊ सार चिरकुटवा सारे को ओकर समझ में ना आवत, पानी मंगाए ओसे तो खाली लोटा लेके आए, अब ऊ गबा पानी आने। अब लागत वो सारा मेहर बसाई रही है, वो कुछ कहे हुए पाई है ना, करे के हम्मे परे जौन करे के परे। भले बा, सही करे। एक मिली गा बा पानी आने तही लाइते पहुँचते तो सरवा घर में भीतर आए के मेहरारू के लुगा में हल बा। मारे हैं, परेशान कइके रख दे हैं। बियाह करे मेरे कौनो फायदा ना निकला। ऊ बाटे वो अपने में उथमरा गुमरूर में रहत है, बलाए तो जब चढ़ ले। अरे, ई कबो कोयर ना ले जात रहे, आज कोयर कस लग जात बा? का बात बा? इन्हने के एक्कौ लीले समझ में ना आवत बा। अब डंडा उठावे के परे लागत बा। सिंगल लगाओ। कहाँ गए रे? का है? हाय, चिल्ला चल पर, चिल्ला चल पर है, कहाँ रहत है ये? तोर साथे हमारे बीच में हमारी जिंदगी खराब है तोहरे साथ में। तोहरे के बाप बाटे, पानी मांगे से गए, पानी लेके बैठत है, तो जैसे छिनरात में, छिनराई उनके आवत बाटे। तू ही बतावा, तू अपने बाबू ताई लेके, अपने ताई लेके आया हमें? ना, अपुन ताई लेके आए हैं। तब तो तोहर बाप हमसे छिनरात है। एक लोटा पानी मांगत रहने के, तो दे रहे पनिया। तोहर बहनी जन भाई से घर में बैठी रहा, तू पानी नहीं ना दे पाओ, तोहर बाप हम ठेका ले का? तोहर ठेका सरवा मारे बपदरा मचाए, सार घर में कचपच, कचपच करे, पगलान बाटे। अरे, इन्हने मारपीट करे हैं का? एक लोटा ना से हम पानी। जा, उन्हें अपने बाप को पानी, पानी। काहे? अरे राम। अरे, हमार बेइज्जती करावत है रे, सबके सामने। हाँ? तो का करे है ते घर में? अरे पंच, हमरे बेटउआ के मार दिया रे तो। देख। अरे। देख ले, देख ले बाबू, देख ले। अभी या, तोहका एक लोटा पानी ना देत बा और हमका पटक के मारत बा। तोहका सारे कहे ला ये पनिया त का सारे ओकरे लुगो में गया, घुस गया है। लुगो में ना घुस रहा, वो लोटो दे, हमके पनिया दे दे। तू बहुत अकिल बतावत है। और लुगवा में घुसल ओका देख ले, जो तू सनकी मटकी मारत छिनराई करत है। केका सनकी पटकी मारत रहे? हे बुढ़ऊ, अति होश में रह, ठीक है? हमका तोका चाप के मुआई दे। आपन सारे ही मारा, धोती में घुसे, चाहे साया में घुसे, मार तो सारे एक लाठी में फाड़ गया, अब हम पानी ही नहीं पियब। देखा घर मारत दुआर नहीं हूँ। सुना, आज बाद बाप पूत बने बने खाना, तब अपने ही बहन से मांगता हूँ, सबके ठेका ना ले, ठीक बा? हम बनाए खियाए ना, जब से तोरे खियाए, हमें बहुत देर लग गई, इनके बहन बाटा को ना देते, ठीक बा, चला जाए। हाँ, अच्छा, ठीक, ठीक। अरे, हमरे बेटउआ के मार डर में। अरे, अरे, हमारे बाबू के काहे, हमारे बाबू के काहे मारत है रे? हे बाबू, हे बाबू, हे बाबू, का भा, का तो का? बाबू, लागत मार जाए, ऐसे हम, ए भाई, हाँ। एक काम कर, हमरे जीते में हमार सुत्ते रही कह दे। ठीक बा बाबू। दू पूड़ी हमहू खाए लेब, ना तो खाओ ही देब। ठीक बा, ठीक बा। हाँ। और एक काम कर, हम जात ही बनारस, तोने रह वहीं। तू ही तो हेर के लाया है। हम हेर के लाए रहे तो अपन वही सायल चुल जीते। भाग सारे से। सारे मार डर में हम नहीं, नहीं, नहीं बाबू, तू जे तहूँ से भाग। हाँ, दुई डंडा मार दे, सारे सही होइ जाबा, जे अपने वही मेहरारू लगे रहो। हम सारे से जात है बनारस। हम यहाँ जियब ना, हमार सुत्ते रही, हमरे गए के बाद कह दे, जान ले मर गए। हाँ, ठीक बा, हाँ, जा, जा। जाता ही हम। सारे मार डरी हम जीते भी। बतावा सारे की, हमरे एक दिन पैसा रहा, सारे कुल हमरे पीछे पीछे लाग रहन। अब वहाँ ससुर हमरे पैसा ना आईनी, अब कुल सारे हमको छोड़ के भाग हन। सोचे वाली बात है। सही कहा गा, जेकरे पैसा रहा तो वही के साथे आदमी घूमत है। आज हम ससुर भिखारी बना है, सारे हमको लगे कौनो ना आवत हन। ठीक बा, कौनो बात ना है। का राम सूरत? यार। भाई, ये का हाल बा? बढ़िया बा भाई, तोहरे बिना भाई व्याकुल और बहुत मोह लाग रही तोहर कसम। अरे राजू, व्याकुल बा, कौनो काम हो तब व्याकुल हो, भाव हो बा? नाही काम ना, तोहर मोह बहुत चटकी रही हमरे। राजू, अच्छा बतावा, हमरे ससुर इतना कुल पैसे कौड़ी कमात धमात रहे, सबका खर्च पानी खियावत पियावत रहे, आज हमरे पैसे नहीं सार, कौनो दोष ही नहीं दिखा। यार, हम कौनो काम खाई थे? चला तुमको बाजार खिया लेके खाबा तू। अब का बताए राजू, खाए के बहुत मन कहा, लेकिन पैसा लगे बड़बे नहीं यार, करे। तू जितना खाओ उतना खिया, तू हमरे साथे चला। मोबाइल चली गिरवी धरी के। अरे यार, हमें रात में यार, दोस्त, दोस्त कौने काम में आवत हन? तू जब तोहरे लगे रहा, हमें लगे ना रहा, तो हमरे काम में आवत रहा। अब तोहरे लगे ना हमें लगे बा, हम तोहरे काम में ना आए। अरे यार, दोस्त, दोस्त कौने काम में? अच्छा, आओ चली। चलो बाजार, हाँ, चलो बाजार, बोलो, चलो। ठीक है, पक्का? जवन खाबा तवन खियाए। देख ला भाई, मतलब कि पैसे कौड़ी बा तो ना। इतना खिया देम ना कि तू अघा जाबा यार। अरे तो तोहार पेट भर जाए। वो तब्बे से मन कहत रहा, हम जान रहे। तुरंत चला तो। लखत रहे, नंबर मिलावत रहे, कोनो उठाए ना है। हमें ना सोचा है। हम कहे तू गाँव में सामने गए होगा। नहीं, तोहरे मारा हम देखे, हाँ, जात रहे, देखे, हम कहे, "भाई, किस मौलान बाटे ऐसे देखे।" हम जान गए, कौनो संकट बाटे। तुरंत चला यार, खेले चल, उठा। पक्का? पक्का यार, तू का उखाड़बा, चला। कहाँ बजाए चलबा? इतना खिया देब ना, जिंदगी भी याद करबा। अरे, एक दिन खिया दे, मतलब, गाँव बाहर जिंदगी में तू खबाए भैया, चला। भैया, हाँ? मौका है भाई साहब, इतना मस्त खाना खिया देब ना। भाई, भूख लाग बा। राजू तो पूरा जीवन याद करबा। ई बतावा, पूरा दौड़ाए दिया, चौराहा चौराहा छोड़ दिया। आगे बाजार बा। अब गाँव ले गया, खिलाए दिया। अरे, तो चौराहा तो बनी वहीं पे। हाँ। एक मिनट बताई। तो यहीं 5 मिनट रुका। तू कहाँ भैया? रुका यार, तुरंत हम आवत है। कहाँ जाते? कहाँ गए? भाई, गलती न माने, तोहरे हम फायदा उठाए, हम भाई, बुरा जिन माने यार, काहे पहले बात काहे दे यार? हम आए हैं यार भाई, अपने मालिक से मिले। बोल रे भाई। बहुत राजू रद्दी मनई है। इन्हें तुम कहत रहे, जितना हमारे दोस्त रहे, कुल सारे पागल रहे नहीं के। अब तू जौने किया, कहे चला, जितना खाए उतना खियाए पियाए, तोहार पेट भर खियाए, अब पूरा बाजार घुमाए दिया, वाली आ गई है, हम गाँव में ये खड़े कर दिए। 5 मिनट समय दो, मिल के आवत है, बस तुरंत जाला तोहार काम लोहा। लेकिन जल्दी आ यार। तो यार, अच्छा दोस्त, दोस्त कामे ना आवत भाई। अब ये का भरोसा करी ले यार, बाजार, बाजार। तो वाह, बहुत विश्वास करके आए। तो रुका, तुरंत हम आवत है। अच्छा, जल्दी आ। ई गाड़ी पे है, ठीक है? कितने देर लगाइबे? हाँ? 5 मिनट गए, आए। पक्का? पक्का। जा जल्दी आ। और जैसे कि पूछे पछोरे, हाँ। तो बता दिए अपने रिश्तेदार से, कौन बता दिए, आए रही, मान लो, टाइम लग जाए। हमको समझ के रहे। कुछ चिन्हो ना करे। अरे, झूठा ना बता के थोड़ी जानत बा। मेरे को घुरो घुरो बताए दे, कता रुकी हैं। चल, ठीक लेकिन है? जल्दी आ यार। तुरंत आवत है भाई। बहुत तेज भूख लाग, जान लिए। ठीक है। हाँ। सरवा बहुत सा हरामी बे। सरवा तोनु कहत रहन दोस्त, दोस्त काम नहीं आए, कौनो काम नहीं आए। ससुर अपना चला गन मालिक से मिले, सरवा बहुत सारा होशियार बा। चला भाई, इंतजार करे के पड़े। बड़ी समस्या बा, के देखा ताका ना कूटे बालबे हमका सारे की, कोई जानबो नहीं करत। हेलो, कब से बतलात है, कहाँ बाटा तू? जल्दी से आवता। ठीक बा, आवा। पता न कहाँ आवत है, कब से आवत है, आवत है। अरे, सूटी में आवा कि साड़ी में आवा का? का बा, ठीक ना लगत का? मैं तो साड़ी पहन के आए ही। अरे भौजी, डाइनिया बा गई। मैं बाटी। बा? बहुत हम तो का परेशान कर डाइन एकदम और का, चुड़ैल हन की। तो का परेशान ना करा। अरे, हमरे पीछे पड़ जात है के। अपने सुती रही, टंगरा फैले, काम करा, हाउ करा, हाउ करा। तो का ना, हुकुम देव करत जित्तू ना का? पैसा कौड़ी हम देत हूँ का, घबराओ जिन, मारा बाल पे। अब अपने भाईवा का, अपने बाबू पलझाए रखा। बूढ़ा बा। हाँ, बूढ़ा बा। ठीक है, संभाल रहो। और जो है कि ना, देखा बहुत दुख मार लिया कि जो है ना, अब पैसे पैसे हुआ है। हाँ। और ध्यान दे रहो, अब देखो, आवत ना है। सरवा, कहाँ नहीं, सरवा हमका बहुत लखत बा, एक सरवा अनजान जगह खड़ा बा। सरवा कहत रहा 5 मिनट, ई ससुर आधा घंटा लगाए देस। ई साला हम एका सारे कब्बे से देखत हई, धाने के खेते में हम धान काटत हई, वही धाने के खेते में से एका देखत हई, इन्हन लेकिन दुइ लवंडा रहन, एक ठे चला गा, लाल लाल शर्ट पहिरे रहा, उ तो चला गा, ई सरवा कब्बे से आसा लखत बा, देखी कि वो नहीं, कवन आई। कितना ए! कहाँ? का भाई? हम तोहका कब्बे से देखत हई। का होई? तोहार नौटंकी कब्बे से देखत हई। हम धान काटत रहे, धान के खेते में से लखत हई, तू यहाँ का करत है? भैया, गड़िया रोके रहे, मूर्ति करत रहे। मूर्ति करत रहे? हाँ। काहे के? नहीं, तू ढेर देर, इतना देर तक मूर्ति होत है? अरे, मान लो रुक गया, रोड रही, तुमन कौन दिक्कत बा? नहीं, तो इतना देर तक मूर्ति ना होत। सही सही बताओ, तो कहाँ से आवत है, के है, बताओ। कहाँ से आवत है? हाँ, के है? ई बतावा, तुमका हम कब्बे से देखत है, इतना देर तक मूर्ति नहीं कही जात। और तोहरे साथ एक लवंडा और रहा है, और ओका हम देखत है, लाल लाल शर्ट उ पहिरे रहा, ऐसे गाय के। हमरे घर कोरिया गा है। गा हो, कोनो काम हो तबे गो है, हमका का मालूम? यही मारा तोहका हम पकड़े है, तो सही सही बताओ। का सही से सही बताई? सही बताओ ना तो बहुत मारब, एक बात जान ले, बहुत मारब। अब बताओ, का करे? का बा भैया, किस? अरे यार भैया, हम वही धनवा खेतवा में से धान काटत है, हाँ, हाँ, कब धान काटत है और इन्हन के हम देखत है नौटंकी। एक मिला लाल लाल शर्ट पहरे बाटे, ऊ हमरे घर कोरिया गए है। आई, का लखत है बाहर ये? और ई कब्बे से खड़ा कहा तो मुत्ती करत है। हैं? काहे मुत्ती कहाँ मुते? चल दिखाओ। सारे झूठ बोलते, चल दिखाओ। अब मुत कहाँ दिखाई, कहाँ मुते है? मुते नहीं आई बे। सही बता, सही बता ना। तोर चाबी ले ले। चाबी तो ले ले ही पहले से। बा, ले लिए? हाँ, बा। चल ठीक। तब ये दे दे मारना। ना, चाबी ले ले ही। चाबी बाटे, ले ले ही चाबी। अरे रहा होगा, दिखावा ना। हाँ, हाँ। कहाँ आए हैं, तोहर घर कहाँ हो? ये हमें कुछ दे, हम इनका चीन्हे तो ही कहूँ हम देखे ही इनका शायद। शायद कहूँ देखे है इनका, ध्यान ना आवत बा, हाँ। लेकिन इनका देखे है कहूँ। अच्छा, कहाँ तोर घर है? चिन्हत है भैया तू ना? हाँ, कहाँ घर है, हाँ, पूछत है। चिन्हत है ना हमको। ये का तोहार है, चिन्हत है तू? ऐसे यार, एक घूमे आए रहे। केस घूमे तू उतने लंबे से, कहाँ, पता न कहाँ से आए है तू? अरे, देख, बताओ तो क्यों लंबे जात ना घूमे, बतावत है? पहले तू हमें बतावा, तू कहाँ मूतत रहे, हमें के दिखावा। मूते का, वहीं मूते है, कहाँ मूते है? साफ साफ बता दे, ना तो बहुत मारब अब है। बहुत मारब, अब साफ साफ बता आगे दे। मूत के लपेट ले बही, अगर इतना मार दिया, अगर ना साफ साफ बता दे, दू दू जने है। कस देते तबे, होनी, होनी फाट गए। तबे रो बात है का? न मनबे? काउ न मानब? न मनबे? एक तबरा दाई दे बहन, उहन लेहे रहबा। हट। सही बता, सही बता। मार सारे। बता, बता, साफ साफ बता, बोल, बोल, बोल। एक मरबत कैसे बताइए? बोल, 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 वहीं बा, बोल, बोल, बोल। का बताओ, सही सही बताओ। लंबी लंबी सांस ले देखत ना आ जाए। सही सही बताओ। साफ साफ बताओ। मारे जाते हैं तो। हाँ ना, बोल, बोल, बोल ना, अब बहु और मारब। ये बताओ। का बताई? बोले, तू ले, ले, ले। ले, कुल ले ले। टोपी टोपा लगाए, मोबाइल वाइल ना ले बा? गुंडा बन के मोबाइल ये आए है। मोबाइल ये कन यार? मोबाइल ये नहीं करा। ये का करे है, पहले दिखाओ तो। बताओ, साफ साफ बताओ। का साफ साफ? तोरे साथ हो जोन लोंडो रहा उ का? जा मत यार, बुद्धि तो बड़ा बड़का में लागत बा। दे बंजन करा का? ना बोलो तो तुम्हार दे बताई। हट। अब भाई, भाई, तू मार जा, भाई, गाँव वाले खंबा दे। ए! ए, आवा देखा, एक जने पकड़ा है। का करे आए हो? सही बताओ, बताओ सही। बताओ। का सही बताओ? उ जोन लौंडो गए जो कौन रहा है कि? ओका वो बोलो। बोला, अच्छा, के रहा? और कौन रहा? हाँ, इठे राजू का है, दोस्त रहा। कहाँ का वो? कैसे का? बोला। का करेगा? बोला ना, सारे आपकी जूता निकाल के मारे का जान लिहे। नया नया जूता ले। सार हमका बजाए के चला गा सार, बहुत हरामी सार, दो काजनी के यहाँ के सरऊ कहन चला तो खियाए बजारे में। सारे दो। ये सरऊ मरवावत हन, ये लात खात है हम। सरऊ समझ में ना आया, तुम बताई तब दे आवे। ए, का सोचत है? कुछ का नहीं सोचत भैया। है? एक लौंडो के बुलाओ। मोबाइल ना लेबे, मोबाइल ना लेबे। मोबाइल ना लेबे? आवत हो, आवत। तै ले मोबाइल ने? हाँ, मोबाइल ले। उ ना लेबे, उ ना लेबे। मोबाइल निकाल। मोबाइल ही गाड़ी निकाल मोबाइल ना, तब पुलिस बुलवाई। तोहर गाड़ी तोड़वाई देब हम भाई। निकाल, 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 निकाल। 5 मिनट में गाड़ी मोबाइल का हो गया, बताओ। निकाल पहले। ये ला। लो, ला, मोबाइल धर भैया, धर। ए, तो लकवा खुले के चाहिए, धइ ले हम। उ लक टूट जाए, वैसो। हाँ, बहुत। तारा मोबाइल ही दे भाई। पहले तो साथ साथ एक मार सारे के। हाँ। सही बताओ तो ना नहीं। ई सही बताओ ना। बस, सही बता। चल, सही बता। अच्छा, रुक जा, बताओ। छोड़ा ना इनका। साफ साफ बतावा। अरे, छोड़बत तो बताइबे। हाँ, बताओ। चल, बताओ। अरे, बताओ। चल, लात पाई गया, तब बतावे चलते हैं। बताओ, साफ साफ बताओ। तो का नशे मारत है? के रहा, कहाँ गा, कैसे गा, ओका बताओ, सही सही बताओ। के है? साफ साफ बताओ, तब मारब ना। मारब ना तब, साफ साफ बताइए। दोस्त रहे ना तो कहे ना कुछ। अच्छा, दोस्त रहन। हाँ। गएन कहाँ? गहन एक ठे मालिक मिले। एक मोबाइल ये दत हो। मोबाइल ये? हाँ, ई कुल जानत है। राजू मोबाइल एक ठे पाए, हमरे रुका, मोबाइल ना रुका रहा, रुका रहा। हम बताओ, एक दिए जिन। रुका रहा, एक दोस्त रहा, ई फोटो सोटो धरे होए, देखाओ, फोटो ये देखाओ। केकर? वो जौन से मिले गए बा। देखाओ ना, बहुत मारब। लड़की वाला चक्कर है। हाँ, तो बेटा तोहार गांड फटी। आज तू हुरा जाबा बढ़िया से। और आपस सरो ना हो, पेलवाई तो बढ़िया। गाँव के लवंडन हमरे बलवाई। ये है। और ये सारे, ये तो हमार बहिन में आता है। अरे। मार। अब वो सारे, मार। ये हाँ। अरे तो आप फोटो के दिखाई दीजिए, आप हाँ। चल, अब पहले ओका सारे पकड़ जाए। हैं? अब ओका, अरे ओका। सारे पर वो जो चला गया। अब ओका अरे। पहले ओका पकड़। फोटो के दिखाई दे, तब कब चाहते? तू एका पकड़ रहा, हम जाते हो, सारे देख के आओ। हाँ, हाँ, देख के आओ। ठीक बा। हम एका पकड़, एका जाए ना देबे। ए, जानत हऊ, अब हम जात हई, ठीक बा? ना त कौनो देख लेना त बहुत मारी, हमार दोस्तों वहीं पे। चलो उठा, उठो, उठो, ठीक बा? तो जा अपने घरे, हम जात हई, ठीक बा? और देख के रहो, तो बताओ, अब अपने भाई बताओ जिन, ठीक बा? भाग जा धीरे धीरे। अबे चली देखी भाई, दोस्तवा हमार बैठे होए आराम से, जान ला। का हो, का हाल बा? ठीक बाटा? ठीक है। का बा हो? सारी नहीं चाहिए। कैसे रे? हमका पेलवावत है इनसे, और दोनों के कहते कि 5-5 मिनट में आई, बता दो उनका। के है, के है, के है, तो के है? ए नहीं रहन हो। के है? हाँ, हाँ भैया, नहीं रहन। ए नहीं रहन। नहीं रहन। का बात है, का बात है? हाँ? के है, के है? मिले नहीं से। तू के है भैया? कहाँ का रहा? अरे, ऐसे गाँव में से घूमा, टहरा गए रे, बस। ओ, यो रे, खेत और आधा घंटा से यहीं खड़ा बा, हम देखा ना, इनका कह दे, मेरे को कहाँ आधा घंटा से कहाँ गए रे? दुकान, एक ठे गए, गुटखा ले गए रे, बस, तुरंत लौट के आए। 5 मिनट भैया। जो ना कि हमका मारे नहीं। 5, फोटो वोटो ना कुछ, का कुछ दिखा तो, दिखाया का? सुन, तै भाग, तै बगल हो, तै बगल हो। ए भैया, ए भैया, आज, अब बताइबे, का बात बताइबे? जौन वो फोटोया ना दिखाए रहा है। अरे, तो हमार का कलर हो पकड़? फोटोया दिखाए रहा है। राजू, हमरे बहनिया फोटो रहा है क्या? ये साला का रहा है कि? ए भैया, जाए दे। ए भैया, जाए दे। अरे, अब ना आई। अब ना आई। हाँ? अब ना आई, अब ना आई। अब ना आई। अब ना आवे? अब ना आई। हाँ? अब ना आई। अब ना आई। अब ना आवे? अब ना आई। या भाई, गोड़े गिर पे तोरे। आज के बाद? तोरे गोड़े गिर पे भाई, जा। आज के बाद हम गाँव देखा जिन करे। हम गाँव का, हम मोहल्ला भुला गए। ला, ब्लूटूथ वाला ले, ला, कि तू ले ले, कि हम। ए भाई, गिफ्ट पाए निशानी रही भाई हमारा। अब बस। आज के बाद यही गाँव आए पड़ा ना। गिफ्ट लेबा? बहुत गिफ्ट लेबा? लेबा? रहे दे भाई। इनका पैदल खदेरा। पुलिस बुलवाई, पुलिस। नहीं, गाड़ी धरा। गाड़ी दे दे भाई। मांगनी गाड़ी है भाई, मांगनी गाड़ी है। मांगनी गाड़ी भाई है। जूतो निकाल, जूतो। ना, ना, जूतो, जूतो। नहीं भाई, जूतो नहीं। ए, हम आज जूतो ले लियो भाई, मांगनी कुल लाए रहे भाई। मांगनी, ए, सारे, मांगनी, मांग, मांग, पैर पर सारे सूट बूट का, पैर क्या रहे, छिनवाई करे? नहीं भाई। लत्ताई करे? गलती हो गई। ना करे भाई, गलती हो गई। अरे नहीं भाई, कट गया है। ए, राहिल भाई, कट गया है। ए, भाई। आज के बाद हमारे गाँव में देखा जिन पारी, ठीक बा? अब ना भाई, जा। हाँ। ए, उठावा गोड़वा, बहाई दे खेतवा में। ना। नहीं भाई। भाई दे, भाई, अरे, भाग, भाग, भाग। आयो रे माँ। भाग, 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 भाग।